बढ़िया हियाँ रील बनाई लई। हो रील बनी मंदिर पे नेट कई जीजा जी, बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। थोड़ा ऐसी मोबाइल रख के ढंग से कई लई। बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, ओ ले चली घुमावे बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। आहा, मजा ही आइगा रील बनावे में, यहाँ थोड़ा शरीरिया के हमरे कसरती होई गई। बुलेट पे जीजा जी, देखी भला रील अच्छी बनी कि नहीं। वैसे चाहे जस होए ससुराल का घर हमका बढ़िया नीक लागी। हाँ, देखो कितना डेकोरेशन करवाए हमारी सास, बहुत बढ़िया डेकोरेशन। दुलहिन, दुलहिन रे। ई बूढ़ा के? दुलहिन, दुलहिन हो। या बुढ़िया का जानी कहाँ से किंचा कुछ सतवारी बैठब देखी नहीं कि के दुलहिन दुलहिन दिन भर चढ़ा रही। अब पता नहीं का का चाही। ओ दुलहिन। आवत है बूढ़ा चोकरवना, आइत है। का जानी काहे का मरा करत है। 1 घंटा सतवारी ना मिले दई कि 1 घंटा हम अपने मन का जी लई। दुलहिन हो। पतोहिया आवे त ती कह दई, ती चाह बनाई दियो कड़क कड़क अदरक के। दुलहिन, आइ गई दुलहिन। का यार, तइनन से जब से हुआ घर से निखारे नहीं है तक का आवे मैं यहाँ। का जानी कई बोल तो तू मारी चुकी हो। अरे सांसा ले लीन करा बूढ़ा। अरे चला कौनो बात नहीं पतोहिया। हे पतोहिया, ती कड़क कड़क अदरक हा, वही का, वही कुटी के डाल दिस ले मांग मांग ती मूड़ पिरा थोड़ा ठीक होइ जाए। चाह बनाई दिया एक कप। ए बूढ़ा, चाह नहीं तो तुमका हम पानी बनाई देब। अबहिन तुमका हम खाना बनाए के खवाएन, फिर घर के कपड़ा लत्ता धोएन, झाड़ू पोछा करेन, अब चली तुमका चाह बनाई। पूरा दिन नौकरानी आइन का तुम्हें तो यही जुटी रही। चाह बनाई दई, पानी बनाई दई, एक्का घड़ी मरजाल के हम यहाँ शांति से जी लई। जब से बियाह भा वही काम, वही काम, वही काम। अच्छा चला कौनो बात नहीं पतोहिया, अब ना कहा कुछ, बस एक तो ऐसन हमार मूड़ पिरात है, तुम तो ई ठई खोपड़ी पे यहाँ चिल्लातो। काहे बूढ़ा खोपड़ी पे ना चिल्लाए, हमारा घर हुआ, ई घर में हमारा हिस्सा है। जब देखो जब, जब देखो जब, खाना छुट्टी पात इनका चाह बनाए के दियो। अबे थोड़ी देर बाद ही कही जाए गरम पानी गरमाए के दियो, गरारा कर लई, फिर थोड़ी देर बाद ही कही दिया है कि चलो खाना बनावे के तैयारी करो, दिन भर यही करा करो। फिर थोड़ी देर बाद कही दिया है गोड़ दबाई देती, घुटना पिरात है हमार। चलो ठीक है पतोहिया, कौनो बात नहीं। दोबारा हमका आवाज न लगाए, हम रील बनाई तो हमका रील बनावे दियो। चाह बना के दे दिया तो थोड़ा हमार मूड सही हो जाता। चलो कौनो बात नहीं, आराम कर लई, का पता ठीक हो जाए। चलत है ती दीदी के लगे फोन मिलाई, दीदी से बतलाई। हेलो, हाँ दीदी नमस्ते। इका जब आइत हम कामे पर से, जब देखित इका फोनियाइन रहत, जैसे घर में कौनो धंधा ही नहीं करत। महतरीवा हमार बताओ बाहरे बैठे अकेले, इहाँ हियाँ फोन में जुटी। ए मटकाओ, लियो सब्जी उब्जी लाए ना, रख दियो जाए, बनावे को संझक बनाई लिहो। आई गयो। कहो कैसे गुर्रातू हो? अरे सब्जी लायन है, बनाई लियो जाए संझक खाना दाना। कैसे ना गुर्राई, जहाँ बैठो जहाँ तुम, तुम्हार महतारी, हमार दिमाग खराब कर दिया तुम पंचे। अच्छा चलो ठीक है, मानित दिन भर काम धंधा करी के थक गई होई हो। चलो ठीक है, ना बनावे के मन हुआ खिचड़ी नचड़ी डार दिहो। कहे ना हमारे मन के बात, साग सब्जी बनावे में हम जाइत था कि पूरा दिन काम करेन, कपड़ा लत्ता धोएन, पूरा घर से बाहर तक का लीपेन पोतेन, साफ सफाई करेन, कई दिन के कपड़ा धरे रहे, धोएन, अम्मा के तेल लगाएन, तुम्हारी पाँव मीसन, गोड़ मीजेन, आ दिन भर उनका चाह चाही, पानी चाही, वही थक जाइत, परेशान हो जाइत। अच्छा, तो वही खातिन कही थक गई होइहे, लियो अपन जौन खिचड़ी नचड़ी डार दियो, फिर का बताई। अच्छा चलो ठीक है, खिचड़ी डार दिया, अब खाई लियो, माठा धरा। हाँ, लियो थैला, लियो सब्जी उब्जी निकाल के धई दियो जाए। अपना गाँव बनता भाड़ में जाए जनता, आलू पराठा बनाए खाई ली ना, तुमका पंचन के खिचड़ी खवाओगे। चला बढ़िया, बूढ़ा का दे दिया, परसों का सब्जी रखी थोड़ी, खराब तो होबे न करी, दे दिया, खाई लिया है बूढ़ा बासी ते बासी, हैं नहीं तब। अम्मा, ओ अम्मा। आए गए हमार बेटवा, बैठो। का है अम्मा, परेशानी है का कौनो? आज पतोहिया तुम्हार खूब सेवा करिस, ग्वाड़ वाड़ मींजिस। कहाँ बच्चा ग्वाड़ वाड़ मींजिस, ग्वाड़ नहीं तो हुआ मूड़ मींजिस माँ। कहेन एक कप चाय बनाए के दे दिए तो वह बनाइस नहीं, ग्वाड़ नहीं तो पाँव मींजी। का कहत अम्मा? वो तो कहत रही कि हम दिन भर धंधा करी, थक गए ना, तब का है, तब का है, दुनियादारी बतावत रही हमसे। और तुम कहतू ग्वाड़ नहीं तो हाथ मींजिसी, चाहो नहीं बनाए के दिहिसी। हमसे कहत रही बहुत थक गए, खिचड़ी बनउबा खाली। अरे बच्चा, तुम्हार मेहरिया बड़ी दबंग है, कहू सुने के मान का है। बहिन जाई तो इका हम बहिन बताई जाई अच्छे से। नहीं बच्चा, हे बच्चा एक बात कही, हे पुतवा हाथ जोड़ी तुमसे, हे बच्चा पतोहिया का कुछ न कहो, उइके जब समझदारी आवे खोई अउबे करी, आपन समझ के माफ कर दियो। आखिर यह गलती तुम्हार बहिन करते तो का मारे लगत तू? कौनो बात नहीं होइहै, अबे नई नौखा है, शादी बियाह भय बा, लड़िका बच्चा है नहीं, धीरे धीरे जब समझदारी आई तो समझ जाई, कौनो बात नहीं, आपन समझ के ओका माफ कर दियो। कहो ना कुछ नहीं, यह कही कि अम्मा शिकायत करिन है, हम नहीं चाहित कि घर में लड़ाई होए, हम अपनी बिटिया की तरह वहू को मानित दानित, हम कबो पलटी के ओका जवाब नहीं देत। चल ठीक है अम्मा, तो कहा तो रुके जाइत है, नहीं तो आज हम इका अच्छे से आज हम लतियाई देइत। नहीं बेटवा, हम ई संस्कार नहीं दिहन, मारा पीटा ना, मारे पीटे बेटवा बाजार नहीं लागत, जहिका अच्छे से रहे के होत वैसे रहत, कहे के जरूरत ही नहीं वैका। खिचड़ी उचड़ी बन जाए भैया, ला कहि दियो, दे दिया खाए लई हम पहुड़ी, मूड़ पिरात थोड़ा। ए अम्मा, कौनो बात नहीं, वा नहीं चाह बनाई, समझ जाई, धै दे जाए केतली मइहाँ बन जाए। अरे नाही बेटवा, कौनो जरूरत नहीं बाबू, सो जाओ खा पी के, तुमहू टहल बूत करके आवत हो। चलत हई, यहाँ बूढ़ा का सब्जी भात बासी दई दई रखा है, हम पंचे खाए ले ताजी ताजी गरम खिचड़ी बढ़िया घिउ। आ को जनबे करी मनसेधू कहूँ गाँव घूमे गए हुइहैं, तब धी बूढ़ा का खवाई दई है। ए बुढ़िया तौ जू का जंजाल, का जानी कब मरे। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका। हे बूढ़ा, लिया सब्जी भात खाए लिया। का पतोहिया सब्जी भात, तो खिचड़ी बनावे वाली रही। अच्छा, तो हियाँ तक का रिपोर्ट पहुँच गया कि हम खिचड़ी बनावे वाली है ना? खाए को खाई लिया ना, यहाँ ना मिली। परसवा क्या सब्जी भात जौन तुम बचाए दिहे रहा टठिया मइहाँ, वाहे मूंद झाँप के हम धर दीना रहा है। यही खाओ बासी ते बासी। अत्ते मेहनत मंजूरी से खाना बनाओ, आ इनका बचावे के लागे रहा थरिया मइहाँ। ई नहीं कि पूरा खाई लिए, जत्ता खाए के रहे वत्ता ले लीन करा, नहीं निखरवाई दीन करा बूढ़ा, जो नहीं खाए के रहत है। अब बचाए के धरी है तो वह हम खवउबै। और रह गया खिचड़ी के बात, तो खिचड़ी हम हमार मनसेधू खाई, तुम्हारी खातिर ताजा खाना नहीं ना, जत्ता बचई हो जे बार वह बासी दिया बा। कही रे मोटकी, ए मोटकी। अरे, ई तो जैसे हमरे मनइवा का आवाज आवत है, मनसेधू के। ए मोटकव, आवाज नहीं आवत है। पचहाई बैठ, अगर लात परी ना, यही तही बहिन घुसमुड़ियाई जइहा तुम। अरे, तुम हियाँ बैठो का? हम जानी गाँव घूमे गए हो। का रे, ई अम्मा कहीं हमें बासी खाना परसों खवाई रही, हैं? जब ताजी ताजी खिचड़ी बनाए है, तो इसे और खाना नहीं सपरा है, तो हमरी अम्मा ताजी खिचड़ी काहे नहीं दी है? उठाई तो इका लठियाई अबहिनी। अरे दादा रे दादा, ये कहाँ बैठ रही का तुम देखबे नहीं भयन। कान में लागत, हमार कान छोड़ दियो, छोड़ दियो, मेरे कान में बहुत तेज लागत है। बता पहले, बता, ई जौन आज करे, आज के बाद करी है, हैं? ई खाना आज तोहिका खाए के परी, और खिचड़ी खाबे हम और अम्मा। बैठे बैठे हमें सामने खाए है खाना परसों क्या, यही भी करत है। बता, हम ना रही, हम ना रही तो इहे से महतरिया माँ कहत रही कि चाह तक का बना के नहीं दिए। हमसे का झूठी बोलत रही, हैं? का झूठी बोलत रही कि खोपड़ी मइहाँ तेल लगान, हाथ गोड़ मींजन है। ले जल्दी खाना अम्मा के थरिया ले, उठा, उठा, जल्दी खा, नहीं वहीं जुतियउबे जूता उतारी के तोहिका। अच्छा, हमका छोड़ दिया, हम खाई तो छोड़ दिया। रहै दे रे अम्मी, नहा करे ना, ना तोहिका, हैं? काहे तो कान पकड़े, छोड़ वही के कान। खा, हमारे आगे खा, खा जल्दी खा, जल्दी तो पूरा खाना आज यही का खतम ना करिए बासी, जल्दी तोरी कान छुआड़ा बना, खा जल्दी। अरे दादा, छोड़ दिया, हमका खाई तो खाना खाई तो छोड़ दिया। खा हमारी आगे खा, खा। अगर हम अपने आगे ना खाओ, जाके बहिन कहूँ फाई के, खा जल्दी। नाऊ, नाऊ, नाऊ। ए, थु, थु, ए, गंधा था। हे, खराब होई गवा, हम ना खाबे। बतावा भला, तुम्हारी खातिन खराब होइगा, महतारी का हमें यह खाना खवावे जात रही, हैं? तो इका शर्म नहीं लागी? खा जल्दी, नहीं बहिन जूता बाजार करबे, खा जल्दी। नाऊ, नाऊ, नाऊ। बहुत गंधा आता है, थु, थु, थु। पूरा का पूरा खाना तोहिका खाए का परी, चाहे जौन होइ जाए आज। बतावा भला, इही का गंधा था, मैं महतारी को वह परसों खाना खवावे जात रही। नाऊ, नाऊ, नाऊ। खाई लीना, खतम कर दीना, अब तो छोड़ दिया, हमारा कान छोड़ दिया। माफी मांग अम्मा से, गोड़ पकड़ के अम्मा से माफी मांग, तो छोड़बे तोहिका। हे सासू अम्मा, हमका माफ कर दिया, अब हमें अक्ल ठिकाने होई गए, हमका ये भी तो नहीं करे चाहत रही। मैं बासी खाना हमका खाए परा, वही कहावत ही, दूसरे खातिन कुआं खोदे न अपने गिर गए ना। बोल के आज के बाद ऐसा ना करबे। हे जी, आज के बाद ऐसा ना करबे। हे सासू अम्मा, आज के बाद ऐसा गलती ना करबे। हमका कह दिए, छोड़ दिए। अरे छोड़ दे रे, काहे तोहूँ पीछे पड़ गा? ले खिचड़ी सब जने खाई लीन जाए थोड़ा थोड़ा। जबरदस्ती वही का बासी खाना खवाई दी हो, तबीयत खराब हो जाई तो लेनी के देनी पड़ जाई। काहे महतारी, जब तुम्हार तबीयत खराब हो जाते तब ना लेनी देनी पड़ जाता है? यही का गलती की सजा यह रही, का गलती की सजा मिली गई। अच्छा ठीक है, आज के बाद ऐसा ना करबे, अब छोड़ दियो। चलो जाओ, खिचड़ी लेके आओ, घी लेके आओ, माठा लेके आओ, हम पंचे खाई, तुम यही ठे बैठ के देखो। ठीक है, जाई थे हम लेके आई थे। जइहा के एठे खड़ी हो।